भैया बाबू, आप लोग सोचत होबो कि कलुआ गन्नवा के लगा का करे का आए बा, लेकिन नाई जनतियो, हमार मम्मी जवन ही ना, एक एक काम बताई। कहत ही कि जा गन्ना काट लाओ। अब गन्ना अपने बोआ है नहीं, अब दूसरे में से काट के लेके जाई, और कोनो देख लिहिस तब मारी फजीहत कइ देई। ई एकादशी के त्योहार परा है, तो जब एकादशी के त्योहार करे के रहा, तो इन्हें गन्ना नाई दुई चार ठो पेड़ लगवाई देला रहा खेतवा में, या थोड़ी बोवाई दिए होती। अब दूसरे केहू चोरी करे जाबे, तो चोरी करब नीक बात होए? लेकिन अब काव बताई, मम्मी कहिस बिना गन्ना लिहे आयो ना, अब काट के तो लेके जाई ही परी। अब वन्हे कत्ती काट के लेके जाई, तब बड़की अम्मा के दियई, ललका के दियई, सुखे मौसिया के दियई, बड़ी समस्या है। देखी थई, देख ली हरिया वहरिया, नाई तो बहुत गऊ आई जाई जो, तो हमार तो यही कचूमड़ बनाई देई। अरे पैजनिया गिर गए नाली में, आ झूलनिया बसवारी में। पैजनिया गिर गए नाली में, झूलनिया बसवारी में। आ सारी दहिया गिर गइले बलम के अकवारी में। सारी दहिया गिर गइले बलम के अकवारी में। अरे बाप रे बाप, ई तो फुलगनवा आई गई यहीं। अरे दादा, अब तो मजा आई जाई। अरे मम्मी, तब तो हमें रोज गन्ना काटे कत्ती भेजा कर, कम से कम फुलगनवा से मुलाकात तो होइ जाई। अरे वाह फुलगेना, तू यह गन्नवा खेतवा में का करे का आयु है? काहे मने गन्नवा तोहार हुआ का? ना आई, हैं? अरे नाई फुलगेना, हमार नाई हुए, लेकिन तुहे गन्ना का अगर जरूरत रहा तो हमें बताए होतू, हम कौने दिन राती काम आई। लाग गन्ना सारे घरे गिरवाई दिए होई तोहरे हम। बड़ा घरे गिरवावे वाला है, यक्को गन्ना बोए नाई है, घरे गिरवई है। बड़ी बड़ी बातें तोहार बाय कल्लू। हाँ। लेकिन फुलगेना कहो चाहे जवन, बहुत मस्त गाना तू गावत रहे। हमरे संगरी रह रह के तोहरहू गाना के आदत पड़ गया है। हाँ, बिना गाना के तुहू ना अब रह पउतिउ। नाही, तो ऐसा हम गाय दिहन है। हमें गाना वाना बहुत ज्यादा गावे नाही आवाला। तू ही जवन गावल है, हमहू याद कर लीला है, गाय दीला हम। लेकिन कल्लू, कौनो गाना वाना गौते हो? तू गन्ना काटे आ रहे हो का? गन्ना काटे तो हम अइले रहन। मम्मी हमार कही, "जा गन्ना काट के ले, आज एकादशी हो, दलिद्दर खदियारा।" तब काटियो गन्नवा? नाही, कटही जात रहन। चौधिक तू गाना गाई तो हम कहन, अब फुलगेना बतुआई ली आराम से, तब गन्ना उन्ना काट के लेके चलब। तो ठीक बाय, अपनहु कत्ती काट लियो, हमहू कत्ती काट लियो, हमरो घरे लिहे चले, दे दियो, और अपनहु घरे लिहे चला जाओ। लेकिन वसे पहिले एक ठो गनवा कौनो सुनाई दियो, बड़ा नीक लागत है तोहरे मुँह से गनवा हम्मे। के सैया जाड़ा में, के सैया जाड़ा में गवना करैती रजाई लेखा काम अइती। सैया जाड़ा में गवना करैती रजाई लेखा काम अइती। जैसे बराला सैया नरिवर के रसरी, जैसे बराला सैया नरिवर के रसरी, वैसे फसौती हम टंगरी में टंगरी। अरे अकवरिये में धई के सुतवती रजाई लेखा काम अइती। अकवरिये में धई के सुतैती रजाई लेखा काम अइती। अरे कल्लू, बहुत बढ़िया गाना सुनायो तू तो, मजा आई गए। अच्छा हम चलित बाटी, तू गन्ना न लेके आओ, हमरे घरे दे दियो, ठीक बा? भैया बाबू, आज बहुत खुश बा फुलगेनवा लागत है। गन्ना कहीं से लेके आयो घरे, और रोज जात रहे घरे तो कहत रही हमरे दुआरे पर की आओ जाओ ना, नहीं मार जाबो। आज काम लाग तो देखो, खुश होई गई। लाई चली गन्नवा दई दियई बहू के। मम्मी रे, क्या मम्मी, ले गन्ना न ले आन है, ले। ये धई दीत बाटी, जाई था हम बड़की अम्मा के लगे, कुछ बनाए बनाए हो तो जाई खाई यही हम। भैया बाबू, आज एकादशी हुए और झिनकू बाबू कहे रहन जाओ गन्ना ले आओ, लाइन नाई गन्ना वन्नवा, दलिद्दरवा कैसे खदियरि जाई? जाए दे, ठू पतुआ है आए बा दादा, बनाए बनाए ओका खियावे के परत है। हम कचाए गए बाटी, काव कही, मूड़े पे चढ़ाए हैं वका पतुआ बच्चा बच्चा कही के। बड़की अम्मा, या बड़की अम्मा। आई गई, आई गई, भुखाने पियासे अउते हुई, कहाँ से आवत बाय हाँफत डाँफत। आव, आव, ये घर में बाटी, खाना बनाई थे, भीतर आव। बड़की अम्मा, आज तू खाना बनावत हियो, आज एकादशिया नाहीं भूखी हो का? अरे कल्लू, काव कही बाबू, तोहरे बड़के बप्पा से कहे रहन जाओ गन्ना ले आओ, तो गन्नवे नाहीं लेके आइन, तो हम कहन खनवनवा बनाई ली, तब जाई गन्नवा ले आई। ओहो, गन्ना तुहे लावे कौन जरूरत बा? हम गन्ना लाए घरे धरेन बाटी, अब्बे मम्मी लेके अइहैं, दीहैं तुहे। चलो बाबू, तब तो बहुत बढ़िया काम कर्यो तू, गन्ना लाई आयो। तब बड़की अम्मा, बड़के बप्पा का खदियर देबू? भग रे दहिजरक पूत, ना काहे खदियर देब रे? ना, अबहिन का तू ही कहत रह्यो बड़की अम्मा कि दलिद्दर खदियरे क बाय, तो हम कही के जाने बड़के बप्पा खदियर दियो। मारा बप्पा सोझाई जाबो। हाँ, पिल्ला भर के बाटियो नाहीं, और वह दलिद्दर हुआ न खदियर दिया बाय। त्योहार मनाए जात बा कि वन्ने खदियर दिया बाय। अच्छा बड़की अम्मा, चाहे जवन हुए, हमें दे जो कुछ बनाए हो खाई लेई, तब जाई हम खेले, हमरे बहुत तेज भूख लाग बा। अबहीं इहे चाउर धरेन है, दाल बनाए धरेन है, अब रुक जा, रोटी वोटी बनाई दी, सब्जी उब्जी बनाई दी, तब खाई लिए, तब जाए। बड़की काकी, या बड़की काकी, घर में है कि नहीं? ये बहिनी, ई फुलगेना हमरे घरा का करे का आई गई? का भा फुलगेना, आओ बहिनी, है भीतरा खाना बनाई थई। अरे बाप रे बाप, अरे साला, हम तो फुलगेनवा के यहाँ गन्नवे नाई दिहन, वही कत्ती तो नाई आवत बा। का बहिनी फुलगेना, कैसे आज हमरे घर आई गयू? अरे काकी, है जौन तोहरे लायक बाटे, लायक, ये नहीं से मिले आए बाटी। इनसे कहन कि गन्ना तूरत हो तो हमरहू कत्ती लिहे आए, या कहिन तू चलो अब हम लेके आई बाटी। अब गन्ना लइबे नाई करिन। वहाँ हमार मम्मी हो चिल्लात बा, कहत कि गन्ना आने गए, गन्नवा काहे नाई लाई? अब का करी हम? का रे कलुआ, ते कहे रहे गन्ना लाई देवे के, तब काहे नाई दिहे? अरे बड़की अम्मा, गन्नवा लायन है, घरा धई दिहे बाटी। मम्मी कहिस है कि अब्बा सबके घरे पहुँचाई देबे। अइया पीछे पीछे चल दिही हमरे, और हमरे कोनो काम नाई है। अब भूख लाग रहा है, नाते हम दौड़ा दौड़ा चलान घरा पटक के गन्नवा जल्दी से, अब गढ़ुओ रहा। अच्छा ठीक बा, ठीक बा, हम जाइत बाटी घरे, कल्लू हमरे घरे गन्ना पहुँचाए दिहो, जानी लियो। हाँ, ये तो ऐसे बोलत ही भैया बाबू जैसे हमें खरीद लिहे बाटी। हैं? गए रही तो गन्नवा काटत रहे तो दुई चार गन्ना लई आए होती तो का हो जात। एक तो हम इतना बित्ता भर के हइये है, आ इतना बोझ गरहू गन्ना रहा, एक बोझ ले, वही तरह दबाई गन, यहो नाई कहीं कि चला तनी भर पकड़ाई ले, आर्डर मार के चली आई। कुल कर्यो भैया बाबू लोग, लेकिन प्यार ना कर्यो, बहुत तकलीफ होत है। बताओ, आज गन्ना ढोआवत ही, बियाह होइ जाई, तब बर्तन मजवइहैं, कपड़ा धोवइहैं, और का करवइहैं? यह कुल करवइहैं। तो यह कुल से बचो भैया। का हरिया ते भैया बाबू लोगन से खुसुर फुसुर करे रहले। जा अपने बड़के बप्पा गोहरा लाओ, ओकरे बाद में खाना वाना बनाई दी बाटी, और जा बुला लाओ, उन्हों खाई ले, तहूँ खाई ले, तब जाई हमरे। दलिद्दर खदियरे आज जाए के बाय। जा, जल्दी जा। ठीक बा बड़की अम्मा, हम जाई थे बड़के बप्पा गोहरा के लेके आई थे, ठीक बा?